ई काव घम्मड़ घम्मड़ बाजत बा? कब्बे नाई से सोए नाई दिही सुख से हम्मे। ई का दादा, मेला लाग है और हम्मे पता ही नाई चला। हम हियाँ घर दुआर बेच के जैसे सोइत बा। यह देखो इनके, बड़के भइया तो अबहीं सोवत है और इन्हें मालूम नाई है जैसे कि आज मेला लाग है। उठाई लाओ इन्हें तो। भइया, हे भइया, भइया, उठो तो, हे भइया, उठो। देखत हो इन्हें, कब्बे नाई से गोहराइत बा, ये उठत नाई है, जैसे ये भांग वांग खाए के सोवा है। भइया, हे भइया, उठो भला भनई के, तुहूँ कब्बे नाई सोत हो, उठो। काव तू तब्बे चिल्लात हो भला भनई के, सोवे नाई देते हो तू हम्मे तनिका भर। अरे भइया, तू उठो, सोवे काव कहत हो, तू खड़े न रह पइबो जो जानि पइबो तो। ले उठ गए सारे, बोल का है, बोल। अरे भइया, आज जानत हो कवन दिन हुए? हाँ, जानित तो है सारे, मंगर है आज, यही खरती हम्मे उठाइस है। नाही भइया, मंगर तो होबे करे, लेकिन आज बुढ़वा मंगर है। वह देखो, सिंगनारी मेला लाग बा, बड़का झुलवा देखो, देखात बा। कहाँ, कहाँ, कहाँ मेला लाग बा? देखाओ तो, कहाँ लाग बा? अरे हमार दादा, आज मेला लाग है, हम जानिन नाई पायन। यही के नाते तुहसे कहत रहन भइया, भंगिया न खाओ, भंगिया न खाओ। और तुहें अपना खाए के कहे, तू हमहू खवाए दियो, लेओ। हाँ भइया, जानेन, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे भइया। गलती नाई, पाप होइ गए तुहसे सारे। इतनी सुंदर सुंदर बिटिया, इतनी सुंदर सुंदर मेहरारू आए होइहैं और कुल वैसे चली गईन। हम देख नाई पायन केहू का, हम ताड़ी नाई पायन कौनो का। अब तक मेलवा में पहुँचा होइत तो कम से कम दुई जनी क तो फंसाए होइत हम अबहीं तक। अरे भइया, तू दुइये जनी क फंसाए पउतेउ, हम तो कम से कम तीन चार जनी क फंसाए लिहे होइत, लेकिन अब चूक गएन, अब का होई भइया? कुछु नाई सारे, चल चल, अब तैयार हो, जल्दी से चला जाए, चल चल, तैयार हो, तैयार हो जल्दी। हाँ हाँ भइया, तैयार होइत बा, हम तैयार होइत बा। कुछ रुपयवा पैसवा धरे हो ना, कि जैसे कुछु खावा पिया जाई, कुछु लिया जाई, तो जौन मेहररुए बिटियवे देखिए, कहिए, "हाँ, बड़ा मालदार पार्टी है ई तो।" हाँ रे, रुपयवा तो धरे है, चल चल, चला जाए, कम से कम एक दुई ठो का तो फंसाइन लीन जाई आज। अब तो मजा आई हो, अब तो बहुत मजा आई। हे भगवान, अब तो ई सार का जनी कहाँ से आए फाट परा, अब तो लागत है न जाए पाइब हम। छगन, तू कहाँ आई गए हो भइया? बहुत मौके पायन है चाचा, तू और बड़के पापा जौन बतुआत रहे हो, हम कुल सुन लिहन है, जाने हो? लेकिन हम केहू से बताइब नाई, आप सभे टेंशन न लियो। का सुन लिहो सारे, तू का सुन लिहो? और का केहू से बताइबो? बताइबो तो मार के हथवा गोड़वा कुल तूर दियब तोहार सारे। हे चाचा, समझाई लियो बड़के पापा का, अबहीं तो गंदी गंदी बात करत रहे, अब हमें डटतो है, अब जाब हम बड़की अम्मा से कुल कही दियब। नाही भइया, बड़की अम्मा से जाए कुछु कहो ना, तू 10 रुपया ले लियो हमसे। ना रे मंगरुआ, यक्को रुपया ना दिहो सारे का, अभी बहुत मनबढ़ हुआ जात बा धीरे धीरे। अरे भइया, तू चुपाई मारे रहो, हम एका फुसिलाइत बाय। जो कहूँ भौजी से बताए दिहिस तो तुहू मारा जाबो, हमहू मारा जाब, और केहू बचैबो न करी हमरे दूनो जनी का, ठीक है? अरे भला भनई के, हम चिल्लाइत ऐसे बाय कि अब्बे जो न चिल्लाइत तो 10 के जगह 20 मांगी, और ज्यादा न दिहो, 10 रुपये में बात पटाई लिहो, ठीक है? ठीक है भइया, ठीक है। अब्बे देखो, एका 10 रुपये में हम पटाई लीत है। आप खाली खड़ा होई के अब हमार कमाल देखो। अरे हमार छगन बेटा, आज सिंगनारी मेला जाई, ठीक है? लियो, हम तुहें 10 रुपया देइत बाय, जाओ वहीं चाट फुल्की खाओ। ए चाचा, हमें फुसिलाओ ना 10 रुपया में, हम तोहरे सबके साथे चलब, जौन जौन खाबो, जौन जौन लेबो, कुल लियब। हाँ, हमें खिलौनो चाही, नाई तो हम कुल बताई दियब। अरे भइया, इतना रुपया नाई है, समझो, अब ऐसे ज्यादा न करो, हम 10 रुपया देइत बा, यहीं मान जाओ। 10 रुपया मान तो जाई चाचा, लेकिन देखत हो बड़के पापा कब्बे से हमें घूर घूर ताकत हैं। घूरी ना तो काव करी रे सारे, पेहटा यस हव तू, और तू हमरे सबके साथे मेला चलबो, जौन जौन लेब तौन तौन लेबो, जौन जौन खाब तौन तौन खाबो। अब्बे लागित है तुहें आहर है। हम जाइत बा बड़की अम्मा से कुल कही दियब, हम कही दियब बड़की अम्मा से। ना रोवे छगन, ना रोवे हमार छगन, चलो हमरे सबके साथे, जौन जौन कहबो तौन तौन तुहें देवाइब। चल चल रे चल। नहीं, अब हम नहीं जाब, हमें बड़के पापा डांटिन है, हम नहीं जाब। चुपाई मार ले सारे, ना अब्बे उठा के बहाई देत है उटवा का आगे और लील ले तुहें खड़े। हम जाइत बा बड़की अम्मा के लगे, अम्मा तू डांटा था कब्बे से, हम जाइत बा। चुपाई मरते हो भइया, तुहूँ लड़िका के झूठे डांटत हो। अब मन है लड़िका के मेला चले के तो चले दियो, चले हमरे सबके साथे मेला। चल रे छगनवा, चल हमरे साथे, तुहें हम लइके चलित, हम रुपया धरे ही, चल। हे सारे हे, दल बदलू नेता क निहाय, तुहूँ दल बदल लिहो। अबहीं तक हमरे साथे चलत रहो, अब ओकरे साथे जाबो? तो का करी, तोहरे साथे चली, जौने मार खाई? हम न मार खाब, हम छगन के साथे जाब, हम मिठाई खाब, रसगुल्ला खाब, छेना खाब। दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है। हाँ चाचा, चलो चलो, हमरे दुई जने चला जाए, इन्हें नाई ले चला जाए। चलो चाचा, चलो। हाँ छगन, चलो चलो, हमरे दुई जने चला जाए, चलो, आए। देखो भइया, देखो भइया, आप सब लोग, यही से हम कहित है, मेला म जाओ, शांति से जाओ, हमरे निहाइत उधुम बान जोते खरती न जाओ, नाई तो जो केहू जान पाइस तो ऐसे हमरे निहाइत तोहरो हाल होई। आप सबके दोस्त लोग आप सबका धोखा दे जइहें, ठीक है? चलो भइया लोग, अब हमहू चलित है सिंगनारी मेला, जाब वहीं चाट फुल्की दु चार पत्ता खाइब और चुपाई मार के घरे आइब। लेकिन हाँ, मोटकियो खरती लइ जाए के परी, जो न लइ जाब दादा तो हम्मे घर में रहाए नाई दे। यही से लाओ दु चार पत्ता वहू खरती लिहे चलब। ठीक है भइया, राम राम, चलित है। और हाँ भइया लोग, एक बतिया तो रहिन गए, आपन ई जौन चैनल है देसी कार्टून, ई अबहीं नया है, आप सबके प्यार के अबहीं जरूरत है एका, तो लाइक करो, कमेंट करो और सब्सक्राइब करो आपन चैनल।